जब लगवनी कजरा पिया सूतै लागे बहरा, कजरा ना लगउबै ना, कजरा ना लगउबै ना, हमरी बुद्धि लड़ी खैया, गलती अब न करबै ना, हमरी बुद्धि। का हो भैया, अरे का हाल चाल बाटइ? हम कंचन मौर्य भैया फिर से आइ गए हैं एक नए वीडियो के साथ। तो आप सब कैसे हाथ गया? आप सबके प्यार आशीर्वाद से हम एकदम ठीक ही, स्वस्थ ही, मस्त ही। उम्मीद करत हई कि तुहू सभे अच्छा होबा, स्वस्थ होबा, मस्त होबा। तो भैया आज हम लेके आइ गए ही मस्त देहाती नाच गीत। आप सब हमरे वीडियो में हमरे साथे साथे ऐसे बना रहत जाया, अपन अपन प्यार आशीर्वाद देत जाया। और अगर गीत हमार अच्छा लगे, वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करत जाया और चैनल सब्सक्राइब कर लेत जाया। फेसबुक पे देखत आहत गया तो फॉलो जरूर कर लेत जाया। तो चला हम लेट न करबई, आप सबके हम आपन गीत सुनावत ही। कि हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब हम पहिरे साड़ी, पिया चलावै लागै गाड़ी, साड़ी अब न पहिरब ना, साड़ी अब न पहिरब ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब हम साटी बिंदिया, पिया के उड़ै लागे निंदिया, बिंदिया अब न सटबै ना, बिंदिया अब न सटबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब हम पहिरे छागल, पिया होई लगल पागल, छागल अब न पहिरब ना, छागल अब न पहिरब ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब लगवनी लाली, पिया गिरी गइल नाली, लाली ना लगउबै ना, लाली ना लगउबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब लगवनी कजरा, पिया सूतै लागे बहरा, कजरा ना लगउबै ना, कजरा ना लगउबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। जब हम पहिरे झुमका, पिया मारै लागै ठुमका, झुमका अब न पहिरब ना, झुमका अब न पहिरब ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। हमरी बुद्धि लड़ी कैया, गलती अब न करबै ना। भैया अरे गीत कैसन लाग, कमेंट में जरूर बताई देत जाया। तो भैया एक वीडियो बनावे खातिर बहुत मेहनत करे के पड़त है। आप सबके अंदाजा न होए, आप सब सोच न सकत होइया कि हम कितना रात तक जागी था, वीडियो शूट करी था, वीडियो एडिट करी था, तब आप सबके बीच तक हम पहुँचाई था सोशल मीडिया के माध्यम से। तो आप सबसे रिक्वेस्ट बा कि आप सब भैया प्यार आशीर्वाद देत जा। बहिनी हरे जितना जनी हमार वीडियो देखत आहत गऊ, हमसे जुड़ी आहत गऊ, सब जने अपन अपन प्यार आशीर्वाद देत जा। एक कमेंट कइके जरूर बतावत जावा करा कि हमार गीत आप सबके कैसन लागत है। बाकी कुछ जने हन कमेंट करत हन, कहत हन तोहार कुल चीज ठीक लागत, बाकी तोहार दतवे नाहीं ठीक लागत। अब भैया दतवा बाटे तो दतवा का करी, उखड़वा दी, खोड़ही होइ जाई। हाँ, भगवान जेका जैसे बना दे हैं, तो अपने लिए सब अच्छा रहत है। तो केहू के कौनो चीज निकाल के ओकर पै ना निकाले के चाही। बाकी सब लोग तो नहीं कहते, कुछ ऐसन लोग हैं जेकर मानसिक खराब बाटे, ओका हम तो कुछ कहूँ ना सकती। तो बाकी आप सबके जौन आए मन है कि आप सब कैसन कमेंट करें, ताकि जौन आए हमहू के अच्छा लागे, जो अगला इंसान देखे वहू के अच्छा लागे। हम तो भैया यही चाहब। तो चला फिर मिलब हम अगले वीडियो में अगले गीत के साथ। आज हम यहीं पे विदा लेते ही आप सबसे, ठीक है।